अरे लिया, लूट लिया, लूट लिया, लिया खाइ लिया जा। लिया हो बुआ, लिया देखा तो है का का है। लिया हो फूफा तोहू खा। चाट, चाउमीन, जलेबी, फुलकी सब आइटम ले आए है। लिया जेका जवन पसंद होए खा जा। जेका तीखा खाए के होए तीखा खा, जेका मीठा पसंद होए मीठा खा। आहा, ले बे, ले ले, चिंगो पिंगो तोहनो खा जा, भर पेट। अरे, अरे राम, जलेबी अलेबी देख के तो मुँह में पनिया तो रात तो मजा आ जाए खाई में। अरे हमार बनवारी मामा केतना नीक है। अरे बनवारी भाई, कहूँ मेला वाला लगा रहा का? इतना बढ़िया बढ़िया सामान लेके आया खाए वाला। अरे राम, आज मजा आ जाए खाए में। हाँ, हाँ, बुआ, गए रहन बजरिया, वहीं लाग रहा मेला। गरमे गरम जलेबी छनत रही, चाट चाउमीन बनत रहा, खायन दो चार पत्ता वहीं, बढ़िया हमें नीक लग, हम कहे लाओ भाई चली अपने बुआ के ताए, फुफ्फा के ताए खाए लइहें। हाँ, आए हैं घरे। अरे वाह बनवारी भाई, ये बहुत बढ़िया काम कर्या हो, जवन लाओ, लाओ यार, जलेबिया तो हम खाई हुआ है। हाँ, लिया जा, सब जने खा जा, ले बस खाता हूँ, वही जा जवन खाए को है। अरे बनवारी पाड़े भैया, हमहूँ दे दिया हो जलेबिया, चटनी, चाउमीन, वही दे दिया भैया। हाँ, हाँ, लिया फूफा तोहू खा। अरे सही घरे ला ही, चिंता ना कर्या। लिया बुआ, ले जा, सबका बांट दिया था, झोरवा में कुछ आइटम बा। हाँ, लावा भैया, लावा। आहा, बहु मस्त चाट बनवा के लाए, आहा, बनवारी भैया, मजा आ जात बा। आहा, फुलकिया तो और गजब बा भैया। हाँ बुआ, अरे फुलकी तोहरे ताईं स्पेशल हम बनवा के लाए हैं, ओमे 36 मेर के पानी डरवाए हैं। आहा, बहुत मजा आवत बा। बनवारी बेटा, चाउमीनिया बहुत जबरदस्त बनवाए के लाया है, बहुत मस्त। अरे काकी, हमें पहिले से पता रहा कि तुहें चाउमीन बहुत पसंद बा। एक मारा तोहरे मन का चाउमीन बनवाए के लाए है। अरे भाई, ये जलेबिया तो और एक नंबर के बा। केकरे दुकानी पर से लाए ह राम सजीवन के? आहो काका, अरे हमें पता नाहीं ला केकरे दुकानी पर के जलेबी तुहे पसंद बा। राम सजीवन भैया खियाँ से लाए है। और गरमा गरम एकदम ताजी ताजी छनवा के लायन। हाँ, खास कई के हम कहे नरमे भैया निखारे का छेदी काका के दांत वांत बाय नाय मुँहे में, वैसे ताकि नरमे कुलबुलाए लिए मसूड़े से हो खाए लिए छेदी काका। आहो बनवारी बेटवा, हम तब जाए राम सजीवन भैया खिया तो ऐसे नरमे नरम जलेबी छनवाई थी और खाई थी एक एक पौआ। हाँ, खाई ले, खाई ले, चिंगो पिंगो तो नहीं, चाट, पहले चाट खाई लिया, जब तीत लागे तो जलेबी खाई लिया जाया। हाँ, हाँ, तोरा मम्मी जलेबी भर के रखी बा 5 किलो, एक मारा लाए है, कम ना पड़े। हाँ, ले तब तो मजा आई जाए आज। बनवारी मामा तो बहुत नीक है। अरे सब जने अपने खा लिया था, हमारे मुँह में थोड़ी कुछ डार दिया। हाँ, हाँ, अरे छेदी काका का यार, तुहूँ रिश्तेदार बैठा है बेचारो, पट्टी लपेटे मुँहे और तू हबर हबर खाए जाता है अपने, उनका पूछता ही ना है। मुँह में ना डार दिया का छत्ता जलेबिया। हाँ, हाँ, रह जा भाई, डारा थई। हाँ, जलेबी खवाई दे छत्ता छत्ता, ओकरी बाद वह चाउमीन दे दिया इनका। वही डोरी पकड़ाई दिया, वैसे सुरुका करी है, जावा करे चाउमीन। चाट तो खा, सही ना आई ना। लावा, लावा हो साढ़ू, कुछ खावा, मुँह हम डारा पहिले कुछ। हाँ, लिया हो गवाई है, लिया खाए ले तू जलेबी। ऐसे जलेबी ना खाए के रहा, चोट लाग बा तोहरे। डॉक्टरो कहे रहा कि मीठा उठा से परहेज करे के बा। तो कहते जलेबी उलेबी ना खा, वह चाउमीन या खा। ए, परहेज न टरहेज, ये सारे डॉक्टर फालतू कैसे अगड़म बतावत है। ना जलेबिया खाब, चटवा खा, चाउमीनिया खाब, हाँ, सब खाब हम। हाँ, हाँ, खवावा हो फूफा, खवावा, जवन कहे तवन खवावा। अरे, इनके मन के खवावा, तब जाके जल्दी ठिकाइए। लावा भैया, हम आऊ आपन प्लेट जल्दी जल्दी साफ करी। अरे भैया, और का छत्ता डावा हमारे मुँह में। ओह, मजा आइ गे बनवारी बेटा। अरे वाह बनवारी भाई, तबीयत खुश होइ गे हो, चाट खाए खाए। अरे बनवारी भैया, तुमका भगवान हमेशा खुश रखे। बहुत बढ़िया काम किया है, जौन चाट, चाउमीन, फुलकी, जलेबी सब आइटम ले आया। इतना नीक तो मेले में चला जाए तब्बो नहीं मिलत है। बनवारी बेटवा, आज तो तबीयत खुश होइ गए हो। हाँ, बनवारी मामा, मजा आए के मजा, बहुत मजा आए। अरे बनवारी बेटवा, तोहार हम कैसे शुक्रिया अदा करी? एतना तक के हो, घरे के मनई नाई करत। बता, हमरे रिश्तेदारन की त एतना बढ़िया बढ़िया आइटम लाई खवाया सब, केतना खुश होइ गए सब। अरे छेदी काका, यहमा शुक्रिया अदा करे के वाली कौन बात बा? अरे हमहू घरहिन के मनई होई काका, ई सब करब तो हमार जाना फर्ज आए। हैं? देखा, अब हम आपन फर्ज तो निभाई दिहन छेदी काका, आ तुहू आपन फर्ज निभावा। तो निखारा 1375 रुपया कुल। का, 1375 रुपया? ई कौने बात के भैया? कौनो बात के नाई, जौन चटवा चाउमीनिया जलेबिया आए बा, का फ्री में थोरो लाए है? एक पूरा टोटल मिलाई के कुल हिसाब बना बा 1375 रुपया। लाओ निखारा कट्ठा दनी। तू का जाने बुढ़ऊ के ऐसे फ्री में लाई तोहरे सबका खवावत है? रिश्तेदार सहार में पैसवा तू देबा कि हम? अरे छेदी काका, ई त बनवरिया सार बहुत बड़ा फराडी निखरा हो। बुआ, पैसा देवावा, कह दे छेदी काका के दिए, ले जाइए, नौका दे के आई दुकनिया वाले का। अबे उधारे के के आए है कुल। हाँ भैया, दे दिया पैसा, बनवारी भैया जाए दे आवे। अरे दे दे, इतना रुपया कहाँ बा हमरे लगा भाई? रुपया नाहीं ना तो चला हमरे साथे चला, अब्बे तोहार अंगूठा लगवाए, जौन खाते में रुपया सारे रखे आओ, कौने दिन काम आए। अंगूठा लगवाए के अब्बे निकलवावत है कुल रुपया तोहार। अरे बनवारी बेटवा।